वाली बात ना, कहा वाली बात ना। बहुत अच्छा कहलू तू, बहुत अच्छा कहलू। हाँ, बार छोड़ा, छोड़ बार। बार छोड़, बुढ़िया यहाँ से। मरबी, मरबी, केका सिखला रहली? कवन सिखला? अरे तोर माई का धइ देले बड़े, तना ओजन बाटे दहिया में। हैं? चुप, का रोवत हई? जातो भतारे की तो का रोवत हऊ? प्रभु भतारे के तो दुनिया भुला जाई, उई उई करत हऊ। चुप। नैहरे के याद आवत ह। नैहरे के याद आवत ह कि अरवा के याद आवत आटे? नाही, ऐसा लगत है ना कि हम अपन घर छोड़ के दूसरे घर जात हई। ये होता कि अपन पता नहीं ऐसन देश पाइब कि ना पाइब। देश के लेके चलबू कि अपन घर दुआर, अपन जमाए घर देखबू? नैहरे में रहत रहे तो अपने मन का उड़त रहे, अब वहाँ जात है पता नहीं उड़ पाइब कि ना उड़ पाउब। अरे राम रे, अरे हे, ई का चीज हौ रे? ई अच्छा है, चल ठीक है। बतावा, अब चल तहाई ला देखा का होला, का ना होला। अब का पता नहीं, वहाँ सुख पाइब कि ना पाइब, देबू कि ना सुख देबू। चला करू खाऊ सुख, काहे ना बिना सुखे का बिटिया के ठेकान लगाला ससुरे में। चला। अपने घरे रहे त अपने घरे मनमान रहे, जब मन तब होत रहे, खा पी लेत रहे। अब वहाँ भी पता नहीं टाइम से पाऊ कि ना पाऊ। यह कुछ सोच के भाई, अगली पछली सोच के और बनाई के रोवाई आवत। अरे राम रे। जिन रोवा, अच्छा, जिन रोवा, जिन रोवा। जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा। अरे ओ जाना गठरिया रे। अच्छा। भाई, हमार वही मजे के सामान तो देले है। तोके दे देते, थाम लेती। अब दुल्हन बलहन है, हम कैसे थाम लेबा? चला अच्छा, चला, नहीं कहबू कि वो था, पतोहियो हमार बड़ी हेंगर है, ना जात है, डोलत है। अरे हेंगर का, गाड़ी पलटा बा, बोझ है, का तो ऐसा नहीं हुआ। चला। आवा। चला। तो सुक्का गावत है। चल। अरे राम रे राम। अरे दादा रे। अरे, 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 उधर, अरे, उधर, अरे। तोहार तेल उल दे हाँ। अरे, देख, तेल दे रहे हैं। हाँ, एक खटिया धा दा। हाँ। अरे बाप रे, बड़ा ओजन है। अरे, मूड़ी टूटी गई जानू। अखा, अखा, गाओ रे। कहाँ गई दुल्हनिया बड़की? कवन बड़की अम्मा? उ पड़ोसिया हैं जौन जाऊ रे, कोई के कह के जौन आइल हैं, देखा भी का? आ? जौन आइल हैं बियाह में देखा भी का? हाँ, वो नहीं। अच्छा, उ तो हमार सहेली रहीन हैं। अच्छा। हाँ, उ बचपना के मतलब तोर सहेली रहली ना वो? अरे, आ गइलू का सखी? हाँ सखी, आ गए। सखी खुश रहा। और अम्मा, बड़ा गइलू, चोरी चोरी लिया के अइलू है। अरे का करे ये बहिनी, बुढ़ऊ चल गया ना। देख लिया ना, हाँ। अब हमार जैसे जियरा हरियर हो गया। हाँ, अरे तो हमरे सखी सखी अइला पहिले से। गाँव देसे का हो, अब जैसे जाना तो हरियर हो गया मन में। वो तो है ही, अपने गाँव के देसे का कुकुर रहा ना, आदमी देख के खुश हो जाला कि अपने नैहरे के कुकुर हो गए। तब का? दे तू, निबिया दलिया वाला गाई दे। हाँ, नहीं तो गावा हो। ए दुल्हन, तू नहीं आई हो। तो खुद ही आ वाला गाना एक से एक है। हाँ? तब का, हमार सखी है ना, हमने एक साथ रहली ना जानत है। अच्छा, ते गाओ रे दुल्हन तब। सासू के थुआ का कैलू रोजगार हो, पतोहिया लइके आइ गइलू हो। सासू के थुआ का कैलू रोजगार हो, पतोहिया लइके आइ गइलू हो। बहुअर बेटावा का कैली हा बियाहवा, पतोहिया लइके आइ गइली हो। बहुअर बेटावा का कैली हा बियाहवा, पतोहिया लइके आइ गइली हो। भैया के थुआ का कैला रोजगार हो, पतोहिया लइके आइ गइला हो। भैया के थुआ का कैला रोजगार हो, धनिया लइके आइ गइला हो। बहिनी सेनुरा से कैली हा बियाहवा, पतोहिया लइके आइ गइली हो। बहिनी सेनुरा का कैली रोजगार हो, धनिया लइके आइ गइली हो। और हम और गवाई? ए भाई, जौन आल है बियाह में, बियाह गइले रहलो। अच्छा, उतरी आवा दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू। तब तो कहत रहलू ससुर घरे जइबे, तब तो कहत रहलू ससुर घरे जइबे। आइ गइलू दुलहिन अब का लजालू, आइ गइलू दुलहिन अब का लजालू। उतरी आवा दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू। चला बहिनी। चला हो, जा बहिनी। चला। चला। चला बहिनी, तई पानी सानी पिए। चला ठीक है, हम जाई ना अम्मा। जा। जाते सखी, आए ना। ठीक है। ठीक, अब जाते। ए दुलहिन, दुलहिन, यहाँ आवा। का अम्मा? खाना वाना बन गया? नाही, बनवल ना रहे, वो कपड़ी कपड़ा रखत रहे हैं। कपड़ी कपड़ा? हाँ, वह कुल हमरे कुल घरे में पूरा एकदम गर्दी गर्दा रहल, वह झारत झूरत रहे हैं। हाँ। अब ये चलत है ना, बनाई ना। तो कब बनइबो हो सरसैया? तनी ना देखा, पीटे ला आए हो तो ओकर पीट पाटी ना बा, और कब बनी, 12 बजे? अबहिन हम का आजे आए हैं, लगलू सरसों पिटवावे। अरे, दो चार दिन रहे दे होतू त, ओकरे बाद त जब बाहर भीतर निकला लगी त खुदा बनाई। चला भाई, जब एक बार था त हम पीट देबे। पीट दे और तनी कुछ खाए और मारे बनाइबू। चला, अच्छा, हम पहले चलत है, सरसोईया पीट लेत है। ओकरे बाद तब बनाए। चला, करे के तो चाहे ये तरम करे, चाहे वो तरम करे। कहाँ जात हो? के? तू? हम जाते गाँवे। गाँवे जात हो? हाँ, आला बोलावा। चला, ठीक है, जब बोलौआ आयल बा, तो भाई, जब केहू जाबू, तब हम तोरे में आई सब। सब जनते हो, तब समझदार हमार पतोह हो, टेंशन ना हो। चला, तब हम जाई। हाँ, तब जा, तब हम जाते पीट लेबा। तो खरौर मारे कब मिली? अब यह हो समझदारी, अब जाओ, अब जाओ तो अब फिर मिली और का? फिर मिली तो हम आओ, अब ना कहते हैं, दुकान बना दे बुढ़िया, खाई ले जो। ई ना तो आवा ना, कहाँ जैसे जात अच्छा, जाबू मैं तो पहले भाजी रोटी बनाई देते, दिनवा भर पीटू, हम जाब खेते में। ना चलते हम पीटत गाँवे जाबे, वहाँ कम से कम संझा हो जाई आवे में हमें। बतावा, अबहिन हाथे में का मेहदियो ना छूटा, तब से लग अम्मा कहत हइन कि चला अथा करा, चलत हई ऊपरी लिया खाना पीना बनाए दे, नहीं तो कहियन कि बनइबो ना करे सब बहिन। चला अच्छा, चली फटाक से कह धले, नहीं तो कहियन कि अथा, हम कह के गए तो देखा अबहिन कहिया आई, आज हमसे अथा जबान लड़ावत ह। चली ओमन से ओहरिया सुपारी लेहे आई, नहीं तो कह गेलो बनाए के फटाफट दे दे, नहीं तो कहियन कि ना दिहे। चलत है दे, फटाक से बनाए दे। चली ऊपरी निकाल लेहे और चली तैसे खाना बना के दे दे बूढ़ा के, ना कहिए कि देहे से ना आए। हाँ, लगा दे पर्दी पर्दा ना बा, जानत हो बूढ़ा के हमरा यहाँ दरबा बा, जैसे बूढ़ा हम हरदम दरबा में रहत हिन, वैसे और दरबा लगाए बा। अरे हमरी माई, हाँ, हमारे सखी हइन का? ए सखी हे, ए बहिनी, कौनो देखा ना कहिया कि काली के लवंडी आइल आज था, आवाज देत बा हो। ए, यहाँ आवा, यहाँ आवा यार। का हो, का करत हऊ? यहाँ आवा। आवत हई रानी मोरी। अरे गाऊ, ओ दिन जब से आल है तब से एको दा लौकत ना हो। का करी बहिनी, तोरे बुढ़िया के मारे ना आई रहा, ओ दिन ना देखलू पता रे, तू के हऊ? जैसे अहिट के कितना बोलत रहनी। बूढ़ा के बात मत लेके चल कर सखी, काहे बहिनी, तोरे बूढ़ा के बात ना दूसरे दिमाग का जानू। अच्छा, ये कैसन बहिनी तू अबे आइलू, कैसन गोहरी लकड़ी निकाले लगलू? ऐसा ना सखी ना, हाँ। बूढ़ा के खाना चाहत रहल, हमके बनाए के दे दे कि बूढ़ा हमार खा लेन, कहे कि पाए ना आया बहिन। अच्छा, ये बतावा, बूढ़ा के खाना चाहत हुए, तो का इतना दिन बनौली खैनी, 2 दिन हाँ, मतलब ना सोचनी कि बना के खा ले, अरे। और तमान पहले रसोइया में घुरेस देत है। ई ना जानत हऊ, सास हइन ना। सही कहत हऊ, माई सास कभो माई थोड़ी बन पावनी। उहे बात। अब देखत हऊ, आए है तब कहत हन कि चला था, जो खाना बनाए के सरसों रखल है, पीट ले, या कुल मार कहत है। अब बता सखी, हाथे के मेहदिया ना छूटल। बहिनी, तू खाना बना ला, अपन माजा धोआ, अपन पीटा गाड़ी के बगल का चिल्लालिन, वो ना पीट सकत हन का? ओए बहिनी, तू बड़ी खड़िया रहलू का? अरे अम्मा, का भलो? अम्मा? बड़ी खड़िया रहत ही रे, नाई के जब जब काम करे जाबो, तब आई के यहाँ टांग लड़ावे बदे। अरे, हम अपने छोटके लड़कवा के बोलावे ललिए, त देखली ना, त कहते, "दीदी, कहाँ जात हो?" आई गइली, अरे, हमरे गाँव के बहिन बिटिया हिला, ये गाँव का हिला, अरे, हमरे दुख हो, तकलीफ हो, बतियाई। कवन आवे, उते इनको भरल पुरल कुल से हन, कवन दुख तकलीफ कैलू पूछे बदे? अरे, नैहरे के कैसे रहलू, कैसे नैहरे के रहलू, कैसे रहलू? तोर खाना बन गेले? नाही, ऊपर ही निकाला आला, हमका तो बना के दे तोरा पतो ना आइल, हम हाँ, जा, जा तू। तू तो आवलू आकाश कह के चली जालू। तो एकरे फेरे जिन परल कर। ये अपने देवरान जेठानी वो खुदे ना ऐसे पटरी खात। आई के तहू के बिगाड़ के एकदम बेकार कर दे। यो लड़का ना हक बिगड़ जाई अम्मा, ऐसन बोलत हूँ। ऐसन बोलत है, तोरे आगे बोलत है। तू तो अब बड़की माई उतर गया, हम बकचोद हो गए। बकचोद तो हम कब कहे तू बकचोद हो? तब कब खाना बनी, कब हम का करब? और कहे हमार देख खाना तैयार कर दे, हम खरमारी के जाब और कुछ काम करब। तो खाली बस तू तो कहियो गाँव में ना बा, हो गया हुआ। अबे कहाँ गए? हम तो लौट के आए, गए, कहे कि तनी केहू आलू रहल, दू ठे लड़किया हुआँ खनत रहे, हुआँ चिल्लाते आए हैं, तो हम कहे, "अच्छा, जाई देखत बानी।" अबे ऊपर ही निकालत हूँ। चला बना के देत है, चला हम आवत है, चला। चला आवत है, पता नहीं कब ला बनी इनकर खाए, दिमाग खराब करे है। ए बहिनी, इनका पेट हक मरा रहा, हमें समझी ना आवत। जब से आल है तब से का कि भूख लगल है, भूख लगल है। अरे बनाए के ना गए लेकिन काहे न आना भी दो। एक तो इतना दूरी से पैदल लेके आइन, हमार जियरा एक तो ना ठीक रहल, उतना दूरी डोल दे। हमार जैसा जनात कि अब ई होता कि बस चुप मार के सूत जाई, कुछ करी न, लेकिन हमार बुढ़िया मानी न, बिना हमसे करवैले कुछ मानी न। हाँ, बता, सखी बिचारी आए, लोग के झिनझिनाए देहिन, कौने दिमाग के बाइन? रुका चल, ना कहलेन कि एको दाइन जब से आल है, तब से एको दाइन फोनो ना लगाए के पूछत हन कि कैसन बाऊ, कैसन ना बाऊ, हैं? वैसे नैहर में रही तो 12 दा फोन लगावा कि का करत हऊ, का ना करत हऊ, कहाँ गइल हऊ, कहाँ ना गइल हऊ, रोज फोन लगाए के पूछा। अब एको दा ना पूछत हन। चला ठीक है, अब हमके का मालूम रहे कि ये नहीं ऐसन करिहन, नहीं तो हम अइला ना होइत बहिन, बिना तो उनके अइले। चलत है बनाए के दे देन, कहे कि बनाए के ना दे। दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, कही दा बलम से गवन मोरा ले जा, कही दा बलम से गवन मोरा ले जा। बतावा, गवनवो आइ गए, तवन आदमी के पता ना, बूढ़ा के ई हाल बा कि केहू के लगे खड़ी हो जात बा, बर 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 कइले बाई, हैं? ए दुलही। का अम्मा? बन गया? अबहीं तो देखत हऊ घर दुआर बटोरत, तब से बनाऊ दे। अरे का बहिनी, कौने नाता का बाहू? कुल घर दुआर गंधवाए के धरे रहू है, आ कब बनाए के दे दे? तब बतावा, मतलब तुम ना बनाओ, खुद साफ कह दो कि हम ना बनाऊ। ई हम तोरे गाड़ी के पीछे पीछे दौड़ी है, दुलहिन बनल है, दुलहिन बनल। ई ना साफ सफाइया कैले होतू तो हम देखा बहन के चूल सहित साफ सफाइया तोहर माई हो, तो हम कुल कइके धरे तो तू खाना बनैबू। ए अम्मा, कैसन इतना टाइट से बोलत हऊ? टाइट करे, हम कतो जाए को लेट होत, हम घमो हम जाब। हाँ? हरदम टाइट बोलत है, हम टाइट ना, कचरो ना, धर कुछ, धर, हट, हट, ना, बस पीट पीट पाट के रख दे, जानू। का करे मारत हऊ तब? ना। अरे, तोरा समझ ना कै बजे तो कब खाना बनी? ये ना तो का करे घमर घमर पीटत हो, जैसे हेराल गदहा के नाम मारत हो। तू हिला है क्या हो? मोट पर धर मतलब ना। ओ भाई का। अरे, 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 अब पीटा, अब पीटा। जानो, खाना बनावे के दे तो पखंड बतियावत है। हैं? बनावत ना है, जब इतना मारत हो। भीख पड़ोका मांगे, डोका धजा एक तरम बाटे, के थोका सहूरे नहीं। राधा बना ले बापन, जो। हट। बतावा हो, घसर घसर मार के गइन है। अबहिन खाना ना बनल, अब कहत हन खाना ना बनल। अबहिन बता, घर गन्हवाए के धरे रहन, घर दुआर साफ सुथरा करे, अब फिर कुल कुल कह देत है, तब है घसर घसर मारत बाइन। बतावा, ये होता कि यहीं नेकुरा दरेर के परान निकाल ले अपन अपने हाथे, हाँ? का भइल हो सखी, कैसे रोवत हो रानी मोरी? अरे सखी, का तोह कही, अब जवन हमार सास बाइन ना, मन तो कहत है ना, खड़ा चूल्ही के आग धर दे, जर जा। रोवत के था बदे हऊ? जानू, आइल है बुढ़िया घसर घसर चोथा कहीं मार के गइल है, जानू। आय मोरी माई, ओकरा लाज ना लगत है, मारत है बुढ़िया हो। कैसन हो? ओकरा शरम ना लगत हउए? जानो सखी, देखा, मार देहिन हाथे में, गोड़े में, कुल मार देहिन, मेरे घाल। मलल का? देखा है, मले देख ले है, देखा, मार के गई है। आई हो माई, इतना बहिनी अरे साट उपटल बाटे। यही से कही ना बहिनी कि ज्यादा हम लगत हमरे लगवा आइलू बोललू यही से का? नाही सखी, तोहार देख के बहुत जरल हमार बुढ़िया। का जाने तू का हमार कैले हो। ए हमने कुल मिला एक गाँव कहिला, तेने कुल बतियैया बोलिया। आ जिंदगी भर त अपना देवरानी जेठानी पे पटल लाई, गाँव पुर से पटल लाई, अकेले खाई, फैल के खैले हा। सखी, इतना, इतना दुख देत है, इतना एक भगवती मारे जा, आदमियों मर जात है, का जानी कहाँ गल, और देश तो फोन परदेश करके ना बता सकत हो? फोनवा ना उठावत है, अथवा स्विच ऑफ कैले हन। हाँ, मतरिया पढ़ौले होई, पढ़ले होई, और का, बहुत आगे है, मतरिया के तरह वहू हउआ, का करबू, दलिद्रा हन कुल एकदम से। सखी का करी, का करी, अब केतना हम दुख आपन तोसे सुनाई। चली तू का नैहरे। ए सखी, कैसे चल जाई अपने मन्ना? अब ये देश दुनिया के बेइज्जती सहब। ये तो सही है, देश दुनिया हमें थूकी ना, बुढ़िया का, बुढ़िया का, ओकर तो लाज शरम तो हम ना। देश दुनिया हमें सब सखी, आज हमरे सोरहो सुझाता। नाई बहिनी, रोवा मत, ज्यादा रोले से का होई? ज्यादा जैसन करिया वैसन पइया, ज्यादा तू टेंशन मत करा, ठीक है? जानू। बुढ़ैया में तो तोरे हथवा आइया ना, मसक दे चूर हो जाइया। अब का करी, हमरे समझी ना आवत है, जानू कि ना? नाहीं तो रोवा मत, जाए दे। चला ठीक है। ए सखी, तोहार के चीज लिया रहे, लेबू? का लिया लो हो? तोहार हम चूड़ी नैहरे से लिया रहे। काहे न लेब रानी मोरी, तू हमें देबू तो हम न पहिनब का? तू हमार बहिन हऊ, और कहीं ना हऊ। रुको, ला, ठीक है, जा लेके आवा जा। बतावा, बेचारी हम बदे चूड़ी लेके आइल। ई ना, ई बुढ़िया बहुत हरामी हो, हर जगह नहीं ते। देख कर माई है, छहर बाज हउआ बुढ़िया। अब तो बताई बहन के। कुकुरो नहीं तो बेचारी कहाँ गइल हो, डेराता डेरात बाटा। यही घरे सही में शादी बियाह हो गई, तो मोबाइलिया बहिनी ओकर बेचारी के ही रख लेला। शादी बियाह हो गल घरे के किस्मत ओकर फूट गल। इतनी सुख रोटी खात रही, यहाँ आई बा जब से तब से सुनता बाटे। जनले होइत ना, तेरे बियाहवा यहाँ ना कर देले होइत। इतनी लमकुड़े घरे, इ त जब बरात गइल तब जाने। हे सखी। का हो? तो है देखा गल है तिलोचन मेलवा में ना, हाँ। तो इहा खरीदले रहे, जाने जब। अच्छा। हाँ, देखा इहे बा। चलो ठीक है। करे हे, का देत है रे? हाँ? ई का देत है? हाँ? सखी सहेला रहनी ना ले। सखी सहेला रहनी, बड़ी दानदार हो जा, अपने भाई बाप के लियाइ के दा। अरे ना, तै कहाँ से रे? तै कुल हमरा पतोह से मांग, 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 मांग। हे, काहे ना सखी मारत हो? कुल हमरा पतोह का उठाइ ले जाता हो। हमरे एक गाँव का ही मेरे सखी सहेली रही, तोहरे कौन तकलीफ होत हो? तो हाँ? देखा दोस्ती कर ला। बतावा, ऐसा ऐसा चूड़ी, इतनी दामी दामी चूड़ी, और बड़ी दानदार भले तोहरा बार मारा गुलका बैठ जाई जानू। बड़ी दाना जा अपने भाई बाप के लियाइ के चोराइ के दे दा। ए सखी, हम चलत ही बहिनी। जा बहिनी, जा, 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 फूको, जा, जा, केहू के मुँह से बटोरा मांगा। कहो ए अम्मा, हाँ? हम बोलत ना, तू कितना ना चढ़ बढ़ के बोलत चढ़ बढ़ करे, इतनी महंगी चूड़ी ते देत हई, बड़ी दानी भई गई। ये ना, ओकर माई बाप तो हमरे बियाहे में का से का लुटाई देहन। तो जो अपने चूड़ी दे दे तो ओके का भलता? हाँ, तो जो बड़ी दानदार हो तो नैहरे से बाँट दे, बँटवाइ दे, सखी सहेली। नैहरवा से लियाला, तोरे बेटवा कमाई ना ले, नहीं, समझू कि ना? संपत सारी कमाई। ना रहे अम्मा है, देखा। हाँ। बोलत ना रहे तो बहुत, हम बहुत कुछ कह ले। का कर दी रे? हम बहुत कुछ कह ले, रुकला तो हम बतावत है। बताइए का? हाँ, बताई का तो हम, हमार चूड़ी दे, हाँ, चूड़ी दे तो हम बतावत है। चूड़ी फेंक ही दे, ले, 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 ले। बहुत अतकैलू हमरे संगे, बहुत अतकैलू, इतना अतकैलू ना, कहा वाली बात ना, कहा वाली बात ना। बहुत अतकैलू तू, बहुत अतकैलू। हर, हर बार छोड़ा, हर बार। मर छोड़, बुढ़िया यहाँ से। मरबी, मरबी, केकर सिखले रहली? कौन तो का सिखैले से? अब तो हम बतावत है अच्छे से। रोज जब देखा तब की चाहे, रोज जब देखा तब की चाहे। जब से आल है यहाँ ना, तब से बेचारी आके बोल देथा, बतिया देथा, लगत है कि चाहिन करे। अब हमार यहाँ मन ना लगे, हम चलता है भाड़ा वाली गाड़ी से चल जाना घरे, अपन यही रहा, रहा चाहे आग लगा दे, घर में जल जाए, हम चुप मार के जात है ना, चलत है आज हम चल जाना घरे, यही रहा, रहा फाइल के देखी कितना, भतारन के लेके बैठा है, भतारन बोला बोला, बैठा फाइला और निक निक खा बना बना। अब हम आइब, जब तक वो हमार आदमी न आए घरे, तब तक हम आइब न। अब जात है ना, बतावा, ऐसा ना मार, बतावा, आज हम रहबा ना करब घरे दुआरे। का हो रे, कहाँ जा तू सखी? जात है ना घरे सखी। ए सखी, कुल हमरे वजह से भल है आज न। अब का करी, अब जानत हव इतना रोज की चाही, रोज की चाही, ओ दिन मिल गइलू तब की चाही, तू जात हो तो ना निक लगा तो सखी आइल हो तो हम तो लगे हमार सखी सेलर हमरे गाँव में आइल। हम तो सोचे अकेल लड़ी, अब दो मिला हो गइली, लेकिन बुढ़िया जहाँ से कहलस कि भगाई के छोलस तो सखी। अब का करबू सखी, जानत हऊ, अब इतना हम ठान लेले है ना, जब तक ये न अइहन, तब तक हम आउब न। चला सखी, तो ठीक है, तू जात हो, चला हमरे ओर ना, हम 3-4 दिन में आवत है ला। चल, चल, सखी, आई तो हम एक आध महीना रहब, ठीक है? हाँ सखी, आओ। ये बस सरसोईया भलुआ पीट के बस आवत है, ठीक है? ठीक है सखी, लेकिन हमारे बुढ़िया का करे, का ना करे, तो बताओ जान। अरे हम परख परख को बताइबे, ओकरे लगे सखी, कब्बो जाऊ जिन, ओकर मरत रही, ओकरे मुँह में पानी जिन, अरे जब में कुची कुची मरले, ओकर जिंदगी में ताकब ना। आज के बाद वो वैसा रिरकत रही ना, एक लोटा पानी मांगी देब नहीं, हमारे वजह से तो हम भगा देले से। जा सखी, का करबू? चला ठीक हो, जा। तोहरे वजह से का हमार भगवान दिना खराब कर रहे हैं, तब ऐसन घर दुआर पाई गए ना, हम देखले ना रहलू, हमारे दू महला घर बा, अरे हम जनले होते घर बियाहवा ना करत रहे बहनी। सखी तो हम ना बताऊ। अच्छा ये बताओ, जब बारात गइल तब ना हम जाने कि मेरे गाँव से बारात आयल हो, हम्मा का पता, बता बारात गल हम फिरवा दी। बता, मर गया ओनहु ना आयन कि कम से कम अथा गवन आयल तो कम से कम अपने घरे दुआरे आई। ओनहु का अगला, अब अगले महीना में अइहन, अगले महीना में अइहन, तो अगले महीना में आई सखी, जवन कुछ हमारे बुढ़िया सखी कुछ कहू जिन जानू। चला ठीक है, हमार भाई बाप एक कम ना छोड़ी। ठीक, हम कुछ ना कब ठीक है, हम आए लगे परसों। ठीक है, आओ।